हरि दर्शन की प्यासी अँखिया, हरि दर्शन की प्यासी। देख्यो चाहत कमल नयन को, देख्यो चाहत कमल नयन को, निस दिन रहत उदासी अँखिया, हरि दर्शन की प्यासी अँखिया, हरि दर्शन की प्यासी। भिक्षाम देहि, भिक्षाम देहि माता, भिक्षाम देहि। भिक्षा माँगे आए हो बाबा, का हम तुहें भिक्षा देई और तू का हमें आशीर्वाद देबो बाबा? आज 8 रोज से हमरे चिंकी के पापा ही कहूँ हेराई गए हैं और 8 रोज से उन्हें हेरित है, लेकिन मिले नाहीं। अगर तू कौनो ई मदद करते हो हमार बाबा तो ठीक रहत, कुछ होइ सके तुसे तो अपने मंत्र वंत्र से ही देख लेते हो कि कहाँ है हमरे चिंकी के पापा, तो तहार बहुत कृपा होत बाबा। भिक्षाम देहि माते, भिक्षाम देहि, भिक्षाम देहि माते, भिक्षाम देहि। भिक्षा माँगे आए हो बाबा, तो दइ दीत है, का पता कि वही पुण्य प्रताप से हमरे चिंकिया के पापा मिल जाएँ। भिक्षा में का लेबो बाबा, रुपया पैसा लेबो कि सीधा बूका लेबो? जौन कहो जौन करी। हे बालिके, हम साधु सन्यासी होई, हम ई सांसारिक मोह से ऊपर उठ चुका हई, हम्मे रुपया पैसा के मोह नाई रहि गए, हम्मे कुछ सीधा बूका दइ दियो। ठीक है बाबा, तो लाइत है चाउर पिसान। लेकिन बालिके, हम बाल ब्रह्मचारी होई, हम कौनो मेहरारू के हाथे नाई लेत। आपके घर मा आपके एक जनी माता हैं, उनसे कहा वही हम्मे लाई के दिए। लेकिन बाबा, वो तो मेहरारू हुए। अरे बालिके, वह मेहरारू तो होबे करें, लेकिन वह मेहरारू के पद से ऊपर उठ चुकी हैं, अब वह माता होई गए हैं। अरे, अरे बाबा, आप तो धन्य हैं, आप तो अंतर्यामी हैं प्रभु, अंतर्यामी हैं। आपका हमार हाथ जोड़ के नमस्ते है। आपका कैसे पता चला बाबा कि हमरे घर मा हमार सास हैं? हे बालिके, हम सब जानित है, हम त्रिकालदर्शी होई। हे बालिके, जाओ वो माता से कह दियो कि लावें हम्मे भिक्षा दिए कुछ, भिक्षा में चाउर पिसान चाहे जौन हो तौन लाइके दे दे। भिक्षवा तो हम ले अइबे बाबा, लेकिन ई बताओ ई कि हमरे चिंकिया के पापा मिलिहैं कि ना मिलिहैं, और वे कहाँ है बाबा, और कौने हाल में है बाबा? हे बालिके, पहिले भिक्षा, फिर सवाल। अच्छा, अच्छा बाबा, हम अपने बूढ़ा का बुलाए दीत है और वो तुम्हें भिक्षवा दे देहैं, लेकिन तू हमें बताए दियो ई कि हमरे चिंकिया के पापा कहाँ है। अम्मा, हे अम्मा, अम्मा हो, हाली आओ, हाली। देखो साधु बाबा आए हैं, ये भिक्षा मांगत है, इन्हें खातिर कुछ भिक्षा ले आयो अम्मा। रुकी रहा रे मोटकी, लाइत है, लाइत है बाबा खातिर सिधवा। ले रे मोटकी, ले सिधवा ले, दे दे बाबा का। अरे नाहीं अम्मा, ये बहुत पहुँचा हुआ बाबा है, ये अंतर्यामी है, ये हमरे हाथे भिक्षा ना लेहैं, कहत है कि हम माता जी के हाथे भिक्षा लियब। और जानत हो अम्मा, ये पता नहीं कैसे जान गए कि हमरे घर मा हमार बूढ़ा हैं। फुरे रे मोटकी पतोहिया फुरे, अतना पहुँचा हुआ बाबा है। तो अच्छा बाबा, ई बताओ ई कि हमार बेटउआ मिले कि ना मिले? बहुत दिन होइ गए ओका हेराने बाबा, अबहीं ओका कुछ अता पता नाहीं है। हे माता जी, तोहार बेटउआ तोहार रहा, तोहार है और तोहरे रही, उ चाहे जहाँ रहे, हरदम तुहें याद करत होई माता। हाय रे मोरी मैया, इनका अवजिया तो हमरे बेटउआ अस लागत है। अच्छा, ई बताओ बाबा कि हमार बेटउआ कहाँ है? हमार बेटउआ हमरे लगा लौट के आए कि ना आए बाबा? हे माता, वो अब लौट के आई कि ना आई, ई सब अब ऊपर वाले के मर्जी है। का पता ओकरे मन मा काव समान हुए, कौन दुख रहा हुए वका। के जान ओकर मेहररुआ वका मारत वारित रही हुए, ताना बोली मारत रही हुए, खाए पिए के न सुतारे दियत रही हुए। अरे नाई बाबा, हम उन्हें बहुत मोहात रहन और वो हमें बहुत मोहात रहे बाबा। उन्हीं अस रहा जे हमार पेट पालत रहा, नहीं तो हमें केहू खवाए न पावत बाबा, हम बहुत खाइत है। ज्यादा कुछ नाई भय रहा बाबा, एक दिना छोट भाई बाती खातिर हमरे दोनों जन में तू तू मैं मैं होई गवा रहा। वही दिन घरा छोड़ के चला गए बाबा, तब से वो घरे लौट के नाई आए बाबा। अब हम का करी हमार राम? ओ हे बाबा, वो हमरे बुढ़ापा के लाठी रहा, वो पता नहीं कहाँ चला गए हमार लाठी, पता नहीं कब लौट के आए बाबा। अब आपक सहारा है बाबा, भगवान से बहुत मनायन दनायन, लेकिन पता नहीं कहाँ चला गया हमार बेटउआ और लौट के आवा नहीं बाबा। अब तोहरे सहारा है बाबा। ओ हे बाबा, हम भगवान से बहुत मनाइत है कि तू हमरे बुढ़ापा के सहारा काहे ले ली हो। रो न माता, अब ई कुल ईश्वर के हाथ मा है, अब जौन ईश्वर चाहिए तौने होई। हे बाबा, हमरे घर के पिछुअरवा ईश्वर दीन रहत है, कहो तो उन्हें जाई बलाए लाई। हाय रे राम, ई का होई गे दादा, ई भैया जोगी होई गे। करे झिनकी भतार काटी, तुहा यही समय में यहाँ हँसी मजाक सूझत है, हम सब अतना दुखी हैं और तू ये जोगी कहिया भैया कहत है। अरे नाहीं हमार दीदी, देखो चाहे वो भैया हुए। अरे हाँ रे झिनकिया, ई तो हमार बेटउआ हुए। ई का भैया, तू काहे सधुआए गयो? अरे चिंकी के पापा, ई तू कौन हाल बनाए हो आपन, और काहे सधुआए गयो, बताओ? हे बालिके, अब हम अंगनू नाई रह गएन, अब हम अंगनू नंद होइ गए हई, हम मोह माया सब त्याग दिहे हई। हे चिंकी के पापा, अब तू हमें सबका छोड़ के ना जायो, हम तोरे गोड़े गिरित है और हम तब तक ना उठब जब तक तू ई ना कह देबो कि अब हम तुम्हें छोड़ के ना जाबे। हे भैया, ना जाओ, देखो दीदी कस रोत हई। नाई हमार बेटउआ, ना जाओ, तू ही तो हमरे बुढ़ापा के सहारा हयो, तू चला जाबो तो हमार का होए? तोहरे सभे रोओ ना, अब हम न जाब, तोहरे सबका प्यार अब हम्मे जाए न दे। लेकिन अच्छा, अब एक ठो गाना हमरे याद आवत है, वका सुन लियो। यक मन कहै कि सब कुछ छोड़ि के हम साधु होइ जाई, जाई अयोध्या पुल पे बैठी दाढ़ी मोछ रखाई। लेकिन जुरते यक ख्याल मन मा अउर आवत है, काव? बिन सधुआइन के पूजा तब होइहै ना। अच्छा, अब तोहरे सभे उठत जाओ, अब हम कहूँ न जाब, अब हम सधुआब वधुआब नाई। हे भैया बहिनी लोग, अगर आप सबका ये वीडियो पसंद आए होए तो वीडियो का लाइक किहो, वीडियो पर कमेंट किहो, सब्सक्राइब तो कइन लिहे होबो आपन ई चैनल।